अरे दादा, लाओ अपने पुरनकी मलवा के लगे लगाई दी फोन, गाँव वाली के लगे कि हमार भूसा ढोए के, तई चली आओ तो। हेलो, हाँ करेजा, का हाल है? अरे ठीक है, हमरो ठीक है। ये शायद का करा जात है हो, घरे ही हो? अच्छा, घरे ही हो? हमहूँ घरे हन यार। हाँ, अरे यार, अरे बहुत मोहाइत है। काहे रे मोहाइत है तू का? अरे तो का करी यार, अभी परसों तो किहन ना, कलिहन आई किहन, फिर आज किहन। हाँ, अरे यार सुनो, हमार बतिया सुनो। देखो, तू जौन काम कहती हो, हम तुरंते तैयार हो जाइत है, हैं? चाहे तोहर मोबाइल रिचार्ज करवावे के होए, चाहे तुमका मेकअप का सामान लावे के होए, और चाहे तोहरे भयवा का लइके जाए के होए स्कूल छोड़े, तोहरे भयवा के लइ जाए के होए बर बाजार, या तोहरे कोई घर के कोनो काम होए, दर दवाई लावे के होए, तुरंत हम फट देनी आ जाइत है, बिल्कुल पूँछ हिलौते। तो ई बताओ कि अब हमरे घरे काम है, तो तई काम रहा तुमसे। अरे कवन काम यार, कहूँ मने उ करे नाहीं, बताई हम तू का? यार हमरे उ तई भूसा ढोए कहत रहे ना हमरे घर वाले, तो अब हम पर जाइत है अकेल, तो ना होत तो चली अउती आपन, ना होत तो दिनम कुछ ढोवा जात भूसवा, और कुछ रतिया में यहाँ ढोवा जात दोनों जने मिलके भूसवा, हाँ? एहे, रहा नहीं जाता। का? तड़प ही ऐसी है ना। अच्छा, अरे यार, पहले हमार बतिया तो सुनबो यार। सबके सुनो, गोहुआ हम काटेन तो हमरे नाहीं खजुआत रहा कहूँ, तोरे भुसवा बहुत खजुआत है। मुड़वा पर कपड़ा बाँध लियो, मुँहा मा कपड़ा बाँध लियो, समझ गई? हाँ। अरे यार, अच्छा, भूसा से तुमका एलर्जी है, हाँ? ये तेरी इन्फेक्शन हो जाता तोरे, हाँ, नट्टी मा। ओहो, एके मतलब तू हमें लागत है कि गोहूँ के रोटी जानो नाहीं खाती हो का करेजा? नाहीं, लागत तो ऐसे जैसे तू बतुआत हो, हमें लागत है गोहूँ रोटी तो नाहीं खाती हो, तू कुछ दूसरे चीज की रोटी खाती हो। हाँ, आई हो बड़का। ई बताओ, हमरे लोग कहूँ मनई ना होई? अरे हम कहते, सुनो, गोहूँ काटेन, चाहे धान काटेन, चाहे भूसा ढोएन, चाहे और खेती किसानी भा, कौनो काम किहन, ओकरे बाद में आए के घरे नहाए लिहन, हैं? सुनो हमार बतिया, पहले हमार बात सुनो, घामे में ना ढोवा जाई भूसा, छाँ रही राती में यहाँ, हमहू तुहू रहा जाई आपन वही, और भर भर के भुसहारी वही बरामदों में तो रखे है यार। अरे यार करेजा, तो तई भर यार एक दुइ दिन मेहनत कराए दियो, ढोवाए दियो भूसवा हमार। अच्छा, तोहरे भूसा इन्फेक्शन करते, खुजली होए लागत है, दाना निकरि आवत है पूरे देही में। अच्छा तो ठीक है, अब कहूँ कहियो हमसे मोबाइल रिचार्ज करवावे, या कहूँ कहियो कि बाबू मेकअप के सामान ले आए, सुनो, या कहूँ कहियो कि बाबू तई घर के काम है हमरे चलाओ तो हमहूँ अइबे। हाँ, सुनो, हम तो तोहरे लिए अंधेरे उजियरे खड़ा रहित है और तुहका कहित है कि तई राती में है भूसा ढोवाई दियो, दिन मा तई दुइ चक्कर चार चक्कर दिन मा ढोवा जाई, चार छह चक्कर राती में है ढोवा जाई, वही भूसा मा दुइ जने रह जाई, बोला बतवा जाई, टाइम पास हो जाई, तब तू हमार भूसा ढोवे ना आए तू करेजा। अच्छा तो ठीक है, रहे तो हमरो टाइम I, जहिया उ करी निहुर के चले लागियो, तहिया पता चली। हाँ, अरे तू जाओ यार, तोरे खजुआत है, तू हुआँ से नहीं आई हो, तू बहुत नाजुक हियो, नाजुक कली हियो, देखे नहीं कुम्हिलाए जाबो, आई हो बड़की बनी घूमत हियो। हियाँ बड़े बड़ेन का देखित है, मेहनत करते हैं, खेती पाती करते हैं, तू उनसे बहुत नाजुक बनी घूमत हियो ना, जानित है। हाँ। तू हमार बात सुनो, वह वाली कहानी है कि बाप अंधेरे में मरि गा, लड़का पावर हाउस खोलावे, तो तू पावर हाउस खोलाओ। हम जानित है तू अपने घर कुल करती हो, कंडा तू पाथे जाओ, गोबर पानी तू करो, पस गोरू तू चलाओ, भैंस गाय तू लगाओ, बांधो छेको, तू अपने घर कमवा नाहीं करत हियो। अब हमरे घर करे के बाजी, तई भाई भूसा ढोए के बाजी, तू कुछ कुछ करत हियो। हाँ, ठीक है, रहे दो, करेजा, हमार कौनो बात नहीं, जाओ, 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 कौनो बात नहीं, ठीक है, हाँ। रखो, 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 हाँ, चलो, चलो, रखो, आयो, आयो, मार देब तुरंते हम, अकेले हम ढोए डारब, देखी तो तुमका। गन्ना उखड़ी ढोए क होते तो हम्मे बलावत हिये, आज भूसा ढोए क होते हमार तब नाहीं आवत हिये।